नदी गाड़ू दइ जाए पैसे, अपना चाप लेही, भर लेही। इन्हें घरे खाना तो निकइ नाहीं लागत, खाली दुकाने सामान, इन्हें छोला समोसा कहि देबू, वही खइही। एक जने बान कहीं दइ दिया, चला भैया, हमरे पैसे। बतावा, 70 रुपये क हँसिया आवत है, इतना कम हँसिया लिया के देत हैं। इन्हें जो हमेशा जब जब पैसा दे, तब तब नदी गाड़ू ऐसे लेके आवत है, मर जाओ। आवे दिन है याद तो बताई थे, गहन मनई है। एक तो सरवा इतना पुरान रास्ता होइ गई बाटे, एक तो पेड़ फेड़ जम गई बाटे, पड़ोसी सारेन जानबूझ के पेड़ ओड़ लगा दी हैं। देखी का का लिही, का का ना लिही, ना भुलाए जा, फिर जाए पड़े सारेन रोड से। सब्जी होइ गए, सब्जी होइ गई बाटे, हँसिया, सीधुट करे, हँसिया के लिए। चला, ई पुरनकी हँसी से पहले काम चलवाई, कह दे भाभी, काल जाबे एक ठे लेते आवे। चला, देखा तो का कहा थे, ना देखा गरमाने लागे, ना कहीं, हाँ, हटा, अपने नई हँसी लिए, हमका पुराना हँसी लिए। ए, सरम पड़ोसी में सरम रोडो देखा कैसे। ए, सरऊ नाती, आराम से चला करा, भाई लग जावा, माऊ अपनो गिरबा, माऊ के भाई दवाई दर्पण कराए पड़े। मार खाऊआ गे। कौन खाओ खाओ रे? बिस्कुटवा जौन कह रहा। कौन बिस्कुटवा? हरदम सर तो बिस्कुट लिए दी है। न देबे? हाँ, काहे के लिए दे? चप्पल सर मार तोड़ी बाटे, हम लेते ना है, तो खा खाओ लिए दे। 20 रुपये खर्चा हर रोज बैठा हुआ था सर। आवा चला, मेरा मम्मी के साथ। हाँ, का मम्मी का करी हमार? हाँ। चला। तू चाप ले फुल्की समोसा। का फुल्की चाप तो किया रखा, पैसे दिए रखा हमका। हाँ। इस अच्छा अच्छा करते, चल ले, ले ले सामान लेके। हाँ। ले आराम से लेके जाए। इन तीनों नहीं, अरे, फाड़ गया रे, बाएं झोलवा में मारे एक पड़ाका, बाएं सारा ज्यादा बदमाशी होती है। वो तो देबा? ना, ऐसी ना, सारे उज्जर लड़के, बाएं हाथ साथ खा लेबा, वो ये, फिर ले दौड़े पड़े हमका। क्या? हाँ, जा निकल नहीं से। अपना छोड़ के रहा, ठीक मैं है। मारबे पड़ाका, तू देखे रहा का? हाँ। हमरे आगे पैदा भएन, बता, तू केस में वो भाग, भाग, भाग। भगवान हमें दूरबीन लगा के दिखावत है, दूरबीन लगा के। ऐसी तरह। पूछे रखा भगवान से कैसे दूरबीन लगा के दिखावत रहे। अरे, आँखी लगा के दिखावत। निकल नहीं इसमें, मारो कहीं पर आकर। ए, चली भैया, हँसिया लइके। हमार मम्मी के बताऊ ना, तब इनका चढ़बे दिल करी, ये बहुत ज्यादा ही बना थे। मम्मी, ए मम्मी, लागत मम्मी है नाई, नहीं पछवारे ऊपर ऊपर से सही जावत है। भगवान घेरे में लागत गई हूँ ऊपर ही से। मम्मी, कहाँ बाटू? हे आ है उपरिया कोरिया। ऊपर ही सरी जावत हो? हाँ। आप चच्चा आएन? हाँ, आएन, ई बतावा। चच्चा कौन पी रहे हो? कब तो चीज ना लियन का कुछ खाई के? नहीं। काहे के? पता है, हम कहा थी, का रोज सरो 20 रुपये बजट बनावा, तो कभी के लेके आए। और अपना का को खाएन है? अपना फुलकी समोसा चाट खाए के आवत है। ई तो गलत है। अब वहाँ कहाँ है? होइहैं साइकिल खड़ा करन कतौ गाँव होइहैं, चाहे घर होइहैं। जा हेरे तो हेर के लिए क्या वक्त मम्मी बुलाइन है। आज नहीं बताई थे हम। बड़ा बना है ना, हमरे नान के लड़कियाँ कुछ भी अउते नाहीं, खाए भी ना। इनके कुछ समझ उमझ में नाहीं आवत है कि काम करवाई ले। भगवान घेरे हैं, सरसों उरसों ऐसे कुल फैलिया बाटे। आज कुछ करे के ना आइबे, खाली दिन रात घूमे के कहि दे। चना बाटे दुआरे फैलिया बा, गेहूं काटे के आई गए, भेजे है इन्हें हँसिया आने। कुछ लियउबो नाहीं केहेन, बतावा हमरे लड़कवा के। रख देई तो वही सुखान उतना ही भरिए, भीज जाए। काल पात हवे तरह ऊपर ही। पहले यार कल जब तक बोला कि लेके आए, कल जो साल बड़ा वाही बात है। अब ये चीज लेके आए और अपने भी ये चाट, चाउमीन, बर्गर, पिज्जा खूब चाट। ऐसे ना रहे ना, पेटीएम करे, गूगल पे, गूगल पे चलाइहीं पेटीएम। और हमरे जइहीं कहिहीं बजट बनवावत। यार, अपने बेटवा बेटी कैसे खियाए पियाए का? चचा, सुनत ना चलो, देखा, सुनिए ना। मम्मी से जब बिगड़ खइहीं तो ओकरे बाद कहिहीं कि अरे यार भगत यार, बिगड़ खिया दिए यार, अरे यार, तो का यार, इतना मार यार, बिगड़ खिया दिए। चचा! मम्मी बुलावत हैं, चला घरे। काम बाटे। चला ठीक, चलते हैं। चनवा राजू कटाई के बाटे, तब आज छोड़ा से अब बने। मेहनत लगाए, पैसे लगाए, तो छोड़ दे। अच्छा, अच्छा, मेहनत लगाया, बहुत मेहनत ही लगाया कि। भाई, बोला कि गोड़े भी भाजे और गोली खेले, चलो, चलो, जाते हैं। अच्छा, खेत, चनवा गोड़ के बोआ रहा ना? भाई, मारे भी पड़ा, हमसे ज्यादा बात भी नहीं करा कर। हाँ, बात करा। वो तो हमसे छोटे रहा करा। हाँ, नहीं तो। का करने वाला चच्चा है? वो तक बेटर लाए, बुलाए के हम ट्रैक्टर जुतवाए रहे, मैं दोस्त के पापा रहे, उन्हें बुलवाए रहे। फिल्म जो तरह का दोस्त और का, पर जहाँ 100 रुपये ले गाँव में 50 रुपये ले दे रहे हैं। चला, पेमेंट ना चलवा रहा। अच्छा, बताओ, अच्छा। ओकर तेल उतना जल्दी जाई। तू जानता ज्यादा तेल लाग रहा। और का? हमें तो भला राजी से बता सका। और हम टंकी में बैठे रह जाए। हाँ, मासी। अब आओ, ऊपर ही सरिया बा। आधा घंटा में ऊपर ही सरिया बा। घर में रहबे नहीं करत। आज जौन कमवा करते हैं कि तू करता है, तहार मेहर आई कर। हाँ, मेहर? शादी करता है। कारण में जब मार समय आए तो करत। अच्छा, सोचता है रणुए रही जो ना मस्त जिंदगी रहा, लड़के बच्चे कौन टेंशन ही ना है। हाँ, तो तुम्हारे मार बेकार पड़ा। हाँ। चलो, कभी ज्यादा बोलते हैं। कहाँ था माई? ये है इनका। अब अभी का बुलाऊ है? का का लियाया है? अरे जौन जौन कहे रहो, का लिया? का कहो? अरे सब्जी मिलवन जौन जौन कहे रहो, टमाटर, प्याज, हाँ। छीमी उमी, मरचो तो कुल जौन आदि आदि कहे रहो लिए और का? अब बच्ची बिना का लिया है? बच्ची का पैसा बचा का जौन लिए? अरे तो इतना रुपये दे रहे, तार पैसा ही नहीं बचा। और का? हंसी ना महंग मिलता आटे, हाँ। हंसी रावे ना कि रे, एक हंसी मिली बस। हंसी कैसे 60 रुपये मिलता है, क्या बताऊँ? 60 रुपये मिलता है, तू जानता है? और का? देख रहा था बेटो, हरदम हमसे झगड़ा कर रहा था, इसी बड़ा ही छोट है, बता। बड़ा छोट जानता है, ऊख ले है, आवा करा कुछ खाए भी। हाँ, तो कहाँ पैसे आ रहा है? पैसे दे रहो का? जौन दे उतने ले ली होता, हाँ, थोड़ा बहुत। कहाँ लिया है? पहले सामान घरे का है कि इतने में इनका खा भी लिया है? लड़कियाँ हैं। गुदना के बेटा, उ संगे गए रहे हम, हाँ। हंसिया नहीं। हाँ। 60 रुपये के रहा और लोकल की वाली 25 रुपये के रही। शांत रहा, बोला जिन बकर। बकर बकर ना बोल। तब का बता? बच्ची ते जिन बोल। चला जाए तो हंसिया लिया है। हाँ, एक के मिली है। कैसे ने एक के लिए? अरे, एक के मिली तो एक के लिए बेर कट ली। तो कह रहे दो ले आया ना। मिलबे ना कि दो का करी। चला जाए दे, ना मिले तो। तो ना कुछ मिलबो करत है। अरे, तोरे कहे ना है, तू जा के तू ही लेके आई होगा, ठीक है? हमका जिन भेजे कर। हम जाए लगब ना, हाँ। वो कहबा मनमानी होइ गई, अपने मन को होइ गई है। कहाँ गन भाई के? गहन मनई हेरे। मनई रे, अब उनको मनई मिलबे ना कि हंसी लिए एक दिन में धार फार चली जाए, मैं बताओ फिर धरवाए जे धार। हाँ, एक लिए तार धार चला जाए रे। वही बाटेन तो भैया। कहाँ बाट? देखा के हर गहन आने। चला ठीक, देखत है। हाँ। जा तू मम्मी। जा। बताओ करिए गिराई देते हैं। जब नदी गाड़ू दे जाए पैसे, अपना चाप लेही, भर लेही। इन्हें घरे खाना तो निकल नहीं लागत, खाली दुकाने सामान, इन्हें छोला समोसा कह दे, वही खाई। एक जने बान कहीं दे दिया, चला भैया, हमारे पैसे। बतावा, 70 रुपये क हंसिया आवत है, इतना क हमें हंसिया लिया के देते हैं। इन्हें जे हमेशा जब जब पैसा दे, तब तब नदी गाड़ू ऐसे लेके आवत नहीं, मर जाओ। आवे दिन है याद तो बताई थी, गहन मनई हेरे। अब नहीं इसका जो कटवावा, मनई जरूरत ना, इतना पैसा ना बढ़ी जाता। कमाए कमाए रखे, ये ले जाए, ले जाए उड़ावे दोस्तन के साथ। हाँ, सारे न मनई मिलत है। 450 रुपये देत है, तो वो सारे मनई ना मिलत है, एको मिल जाते हैं, चलो गेहूं सेहूं कटवाए ले। आई गए, का लागत? आई गए? का एक जने है, एक हंसिया लेके आई हैं। इन्हें 500 रुपये दे रहे, खाली दू ठे, एक हंसिया लेके आए हैं। और टमाटर लेके आए हैं, सब्जी बस लेके आए हैं। और लड़कियां कुछ नहीं लेके आए हैं। इन्हें पैसा दे जाते, अपन बाजार में जाए के उड़नबाजी करत हैं। कहाँ गए? गए हुई किधरउ, कहे जा भैया के देखा तो गएन, पता न किहर चला गएन। दुष्ट है करियवा, यही के नाते कहित है ना, पैसे कौड़ी बचाए के रखे रहा करा, तुमन जरूरी रहा तो वहाँ हंसिया मंगावे, हम जाए खलियाए तो खुदे लेके आई ना। हमके जाए तो तू थका माना, हमेशा काम कई के आवत रहत है, आपन बैठे हैं चला जाए, दिन भर घूर तो घूमते ही रहत हैं। तो देखत हम मनई ना मिलत हन, जो मिलते वहाँ 450 रुपये लेत हन, कहत हन 450 रुपये लेत तो चलब भैया काटब। रहा तू मनई वनई जी में रह जाबे, नहीं से कटही। मिलते नहीं हैं, चलो हम से काटब, का करब? हाँ, करियो दिन भर घूमत रहत है ना, नहीं से कटवाए संझा सुबेरे। बहुत दुष्ट है सरवा। हाँ। चला ठीक बा, एको कटा रहा कि नहीं? कुछ नहीं कटा बा, वैसे कहे तो चला कटवाए लेत, कहतन हम ना, हमरे बस का नहीं बा। और तो ले आई है। हाँ। चला, हाँ, लिहे चला, आवत है। अब जानता पानी आनी के दिन आई गया, कटाई दवाई के रखाई जाए। चला, हम देख ले, अगर मनइयन मिल जात तो हो जात, ना है तो फिर काटे के पड़बे के। ठीक बाबा। जाई भैया, हरो देख ले बस। मिल जात भगवान के दया से, दो चार मनई काम हो जात, भाई लोग। भगवान बदरी सदरी घेरे हन, बरस देही भाई, आनी पानी आई जाए तब तो होई। साल भर पूरा मेहनत डाउन हो जाए। गेहूं एकदम लौखर के बदामे जाए हो जाए। पर कट के भी खेती में तो ये थे ऐसन भाई एकदम बचा। जाई देखी कौनो और मिलत है। हाँ, साइड तो होई के बिहरे निकलत सारे फूल। ये देखी।